चाउर त हम कालौ बीन लेबै, काल हमरे सहेली के एनिवर्सरी है। चली अंशिका के पापा से कहि देई, कुछ व्यवस्था करे के पड़े ना, ले जाए बिना हुए। पता न कहाँ है ना। अरे अंशिका के पापा, हम तोहरे लगे अउते रहे। का बोला? हम कहत रहे, काल हमरे सहेली के एनिवर्सरी है, चलता तनी से शॉपिंग कइ आई। पैसा कौड़ी बा ना, वो लड़की के कपड़ा खरीदे, वो लड़की फीस जमा किए, इतना पैसा ना पैदा होता है, तो जब चाहते मुंह डोलाते हैं। अरे मुँह न डोलाई, मेहरारू है का, तोहसे ना मांगे जाई, पड़ोसी से मांगे क्या? जा तो अपन बैग उठावा, जा अपन नैहर पैसा मांग लियावा। ठीक बा, हम नैहरे चली जाई ना, खुश है ना, हम जात ही नैहरे। हाँ, चले जाब आज। कौनो चक्कर में हा तो दोबारा हम आ जाई तो बताया फिर। जात आई ना, अब ना आई, कभो ना आई। जा, जा, थोड़े से। काऊ कहेन है? कौन अंशिका के पापा? तू काऊ कहा, फिर से बोला ता, ये बतिया फिर से बोला। का लौट जाऊ? तोहरे जैसन 50 ठे मिल जाई हमें। 50 ठे मिल जाई ना? हाँ। लेकिन कुल तो हमरा जैसे मिलही ना।